बहुत दिन बाद आऊ हाल चाल लियावे। अरे का करी बहिनी, मोटका दुलहिन हो, राम जाने एतना आफत होइ गया बाटे कि का बताई। भगवान नरक करे हैं बहिनी। देखत हऊ बूदी बादा आनी एतना तेज बहत है, ई कटाई वटाई तो बहुत लागत है कि गेहूं अउ घरे नाई आ पाई दादा। नाई नाई चंपा काकी, बिल्कुल सही कहत हऊ। हाँ, भलका हमरा तो दाव है किनारे कइ दीन दादा। अरे नाई नाई मोटका दुलहिन, बिल्कुल सही कहिलू दादा, तू तो किनारे कइलू दाव है के ददई, काट वाट के भूसा उसा कुल रख लिहू तू। सुनी न पूरा गँउवा मोहल्ला बे बाटे, बड़की जिज्जी पहिला गेहूं काट लिहिन दादा, इकट्ठा उकट्ठा कइके भूसा उसा पूरा किनारे रह गइन, साफे साफे बची गई बड़की जिज्जी। हाँ, ना आनी आइस ना पानी आइस। हाँ, बड़की जिज्जी तो हम बची गई दादा, सब सुनत हई। अरे फुनगियना उनगियना सब जने कहते हई। हाँ, ललको दखना कहते हई, हमरे तो होई गया, काट वाट के छुट्टी मिल गया। हाँ, दखना हकना पूरा हल्ला करे हई, अपन बड़ाई करत हई। सही है अम्मा, ललका दखना हल्ला करे हई, आवे दे दोनों जन का तब बताई था। हाँ, वैसे ये अम्मा, तोहरे दाई हुए भा कि नाई दाई हुए भा? हाँ, आ कौनो काम वाम रहा का आए हो घरा? अरे या दुलहिन, अबहिन कहाँ हमरे दाएँ काट उठा बाटे, मजूरवे नाई मिलत है, राम जाने खोजा करत आई, खोजा करत आई। चल जातिन बाहरे कहूँ काटे, अपने गउँवा छोड़ के पता नहीं कौने कौने जगह ही चले जात हैं। लागत अपने गउँवा में पैसवे नाई मिली कि दूसरे जगह ही ज्यादा मिल जाता है का? हाँ? अरे दूसरे जगह उतना मिलत बाटे और अपने गउँवा उतना मिलत है, तो अपने गउँवा में ना इनके कटवाई लेवे के चाही, फिर बाहरे वाहरे जाए के चाही। ई नाई ना? नाही अम्मा, बिल्कुल सही कहत हो तू तो। अपने गाँव में नहीं कटवा अटवा, फिर ओकरे बाद जाए चाहे कहूँ दूसरे उसरे के। लेकिन राम जाने काव कही गउँवा वालन के, हम तो कुछ कहू नहीं सकते दादा, हम ही से लड़े लगी हैं कही जो दी अब। हाँ, और वह पैसा हूँ मिली, वह पैसा यूँ मिली, लेकिन काव कही एक ठो। हाँ। आ या दुलहिन, एक ठो काम रहा दुलहिन, राम जाने मना ना करे दुलहिन, तीनों तीनों जने आइ जाओ दुलहिन हो। अरे अम्मा, बोला तो कौन काम हो? अरे कमवा तो पहले बताओ। आ? ना करी तो गलती बाटे हमरे लोगन के। आ या दुलहिन, यह कहत रहिन दुलहिन हो, चलती हमरे लोगन के गेहुआ कटवा दे तू दुलहिन हो, तहरे तीनों जने होई जाबो और हमहू काट ले, हमार पतोहिया काट ली। हाँ, राम जाने जल्दी होई जात हमार दुलहिन हो। हाँ, ये दुलहिन, मना ना करे, तीनों जना कटवा दिया। अरे मजूरिया हम दई दिया बे दुलहिन, टाइम पे दई दिया बे। अरे अम्मा, मजूरी का बात रहा? अरे हमें पता नहीं बा, तू मजूरिया दे दिया तू टाइम पे। अरे हम काटे ही तोहर गेहूं अम्मा, हुआ तब की सलिया का काटे रही ना? हाँ? अरे अम्मा, ठीक बाटे, ललकी दखनैया का आवे दियो, तो बताई थे, ठीक है? फोन नंबर वही है तारे दुलहिनिया के हमरे पासवा। हाँ, ठीक है, बताई दिया अम्मा हुआ। अबहिन थोड़ी ना जाए का, सुबहिया तो काटक है। आ काटक होई तो चली आई अम्मा हुआ, हाँ। हाँ, हाँ, दुलहिन, मना ना करे दुलहिन, चला आया, आया, हमरा काट के किनारे होई जाए ना दादा, बादी बूदी जन बरा जाए ना, हमार गेहूं और कुल खराब हो जाई। हाँ, राम जाने दुलहिन हो, तार गोड़ धई लिया था, हाथ जोड़ देते, कटवाए दियो हमार दुलहिन हो। अरे नाई, नाई अम्मा, हाथ गोड़ काव जोड़त हऊ, कटवाए देब अम्मा हो, चिंता काहे करेलू तू? ये अम्मा, वैसा तू खड़ियाए है तब से हमहू, आ तू नाई करू, चलो बैठ ली घरा में, चलो अम्मा बैठ लो, चाय वाय बनाओ थे, चाय वाय पी लो अम्मा। हाँ? आओ, साँझ वैसे भइया बाटे, चाय पाय पिए टाइम हो जाता है, चलो बनाई था चाय और पनिया चाय पी लो, चलो आओ। नाही दुलहिन है, हमरा दुलहिनिया बनाए होई, कहत है अम्मा गए रही जनावे, त पता नहीं कहाँ रह गई अबहिन तक। अगोरत होई अम्मा, हाँ, अब नहीं चाहिए फिर से गरमाए परत है, जनबे करत हू गैस फैस के समस्या बाटे, कहाँ के चूल्ही बारे हम ऐसा, तो जात है दुलहिन बनाए तो पतोहिया गुस्सा जाई, हाँ। एतना डराली अम्मा अपने पतोहिया से तू? अरे नाई बहिनी नाही, आ जानती नाही, आजकल जमाना ये चला ही बाटा, पतोहिया से ना डराओ तो कैसे डराओ, हाँ? आ जानती नाही, पतोहिया तो ये थक जातिन, हाँ, कई कई के तो चिड़चिड़ाए जातिन थोड़ा, यही नाते कहत है दुलहिन हुआ, हाँ? यही नाते कहत है कि जाई दादा, जानती नाही, हमार पतोहिया सौ घड़ा सोना बाटा, हाँ? हमें कब्बो नाही बोला था कि अम्मा तू ई नाही करती, तू ई नाही करती, हाँ? वैसे भी हमहू कई दिया थिन, देख नाही जाता, हमसे अकेला पतोहिया करत रहा था, तो कहीं लाओ हमहू करवाए ली ओकरे सतवा, हाँ। नाई अम्मा, तहार पतोहिया हइये बाटा बहुत नीक, राम जाने बोला नहीं ना हमरे लोगन से, इतना प्यार से बोला थी कि का बताई। अब बल्कि हमरे लोग ललकी दखनैया मजकियो कई ली था, लेकिन कुछ नहीं कहती, हाँ, एकदम सुन के हंस के रह जाती एकदम। बहुत नीक है, राम जाने कहत है, पता नहीं कैसे तू खोज वोज के लेके आ रही हो इतना सुंदर पतोह, राम जाने कहत है। हाँ, बहुत सुंदर है, बहुत बोले बतुआ में तो एकदम अच्छी है। और चिड़चिड़ाती नाहीं, बहुत जने हैं मजाकिया करब, गरिया वरिया लागत हैं, गुस्साए जाते हैं, लेकिन वो ई स्वभाव के नाहीं है, एकदम एकदम बहुत अच्छी है, राम जाने कहत है। अच्छा ये दुलहिन, जैसे होई तो बस बताऊ दुलहिन हो, चलत है, हाँ। ठीक है अम्मा, चलत, हमहू चलत है ललकी दखनैया के लगा, पूछत है तो बताई था वही लग फोन कई का। हाँ, हाँ, ठीक है दुलहिन, जल्दी बतायो, ठीक है? हाँ, और कटवाए दिहु दुलहिन हो। अरे अम्मा, तू टेंशन काहे लिया था? ना कटवाई तो हमारे लोगन का गलती हो। हाँ, ललकी दखनैया ना कटवाई तो हमहीं कटवाई दिया अम्मा हुआ। तू टेंशन ना लिया, ठीक है? उन्हन से पूछ ली। काहे कि वन्ने रही है ना, तो थोड़ा जल्दी होई जाई। जल्दी ना, उन्हन से बहुत सगरात है। और जन लड़की ना बाटे, उ तो लबड़ही बाटे, वची और सगरात होत है। हाँ, सही कहा तो दुलहिन, पता नहीं काहे लबड़ा है, मनवन से और सगरात है, हाली हाली काटत जात ही ना। ठीक है दुलहिन, चली तो ना दुलहिनिया सही में गुस्सा आ जाई, औते होए ना कहूँ चाहिए पनिया लेके ही। हाँ, हाँ, जाई अम्मा, नहीं सही लेके आ जाइए।